ऐसी ना करा, ना यहाँ से बहाई के मारब। अरे। हो जाए सही। हाँ, हमहू डराब ना केहू का। मरबू, उहे राजे चल रहा है, जानती है? इतना जनी ड्राम में डाल देती हैं, उहे कहानी ना बनावा। हाँ, तो फिर ऐसे तो हमका बोलवावा ना, नहीं तो जो सब लगाए रहत ही, तू ना लगाए रहो कर, हमका बताई दी सोच। लगाए ना, सही चीज बतावत ही। सही वही रहे दे बतावे के हमका, हम सही ना जानी। ना जानते जिन जाना, काटा। घरे वाले कहे हैं धान काटे के, एहमे दुई रंग का होइ गया है, वो बहुत सरसरास के काटे। अब भाई यहीं तो अपने काटी हैं, जेकर मन कहे आराम करे। रंग बरसे भीगे चुनर वाली बरसे खाए। का हो बिट्टी के पापा? का बा? इतनी बेर से आए यहाँ धान काटे, काटे एको? धान काटे? हम तो हका कब से हूँ लखत ही, देखी कब काटत है। हाँ, हाँ, आए तो वहीं। हाँ, तो कब कटबे, चल के एको काटत जल्दी से, वही संझा होइ जाए। अरे, हमें बहुत छरछरात भाई। छरछरात तोहरे छरछरात, हमरे ना छरछराए, चला जा काटा। अरे तोहरे कुल कपड़ा लपेटे, हमरे कुल कहाँ कपड़ा लपेटा? नाही, नाही, चला, हमरो बहुत परपरात है, चल के काटा, दू रंग के धान लगाए है, काटा। घरा रही तो तोहार सास माँ जौन है लगाए रहत ही, अब हियाँ हमार दाँव आए हैं, अब हम लगाए रहा। चला काटा, हम चलते ही बैठे। अरे हमार सास माँ लगाए रहत ही। हाँ। सासू माँ जैसे हमका हुआँ बोलत रहत ही, हे का ना करती, हो का ना करती, अब मौका पाए ही। हम चलते ही बैठे, चला तू काटा, हेल्प करा, करा रच के हमार। हेल्प हम केहू ना करे तो है का करब? हाँ? हम केहू ना कर पाए हेल्प भाई। नाही, चला काटा भाई, चला काट दे। हेल्प करे के चाही। मान ला सासू माँ का अगुवन ना करे के चाही, खेते बारी कहीं देख चाही। हाँ, तो सही है। हाँ? चला काटा ना, हमहू जौन वहाँ चली जाब। कहाँ चली जाब? जहाँ मन कहे। हाँ, तो वहीं फिर। चली जाब घास वास काटे, भाई घसियो न काटा तो छगड़ियो न लागे। हाँ, बहुत छेड़िया लागे ना तो। छेड़िया ना लागे तो बहुत अकाज होई जी। न लागे तो तोहार सासू माँ जौन है कहिए का करती रहू, जौन खियाऊ ना लाग चलते हम बैठे। बैठा ना, बैठा ना, आज चला। कटाऊ तुहिन से, चाहे जैसे हमारे आज खेतवा में ही हमारे राजा आई बा। हमारे जुकाम बुखार ऐसन दबोचे बा का? अरे चला कटबे सब छोड़ के भाग जाए। अरे समझे के चाही। अरे का समझी, घरे समझब, चला। वो सासू माँ के देखे में, देखाए में रहे कि हाँ, हमरे बेटौना के ना लगाए रखे, तो हम चला थोड़ा कटाई लिया। चला कटाई ली ना ते। ये बैठे चलो तू कटाई ले, बिट्टी पापा, हम थोड़ी देर से कटाई लिया, बहुत गर्म रहा। अच्छा। बैठा तो का ला, बैठे हंसी वाले है जा बिट्टी पापा। तो का का भा? अरे चल काट दो बिट्टी पापा। देखो, न फिर करे हुआ घरा तो बड़ा तीर मारा थू, कहा थू, हमें सब उचार के धई दी थे, हैं? अरे, तू बिट्टी पापा देखा था, दुनिया में नहीं ये करत है। हाँ, ये तू सोचबे ना करता कि हमारे लड़के बच्चा सही से रहें। सब लगाए रहे, तू लगाए रहा। का लगाए रहे? अब केहू ना न रच के हम आराम हमहू कई लेई। घरे देखत है सब बरबरात ही। बरबराए वाला काम करबू तो और का होए? जल्दी जल्दी काट ला बेटी के पापा। आवा जल्दी, हम काटब ना। चला। चलते आ बेटी के पापा जना आगे पड़ जइहैं न हुआ। चला, चला, हुआ। तू तो सासू माँ से ज्यादा लगाए रहा था जैसे। अरे जो सिखाए सब लगाए रहा, लगाए रहा, तुहू लगाए रहा। जो सिखाए हैं, उहे करब। के सिखाए आता है सासू माँ? हाँ, हमार सासू माँ तो है महतारी। चला। माँ महतारी ना कहे कि ले चल के हमरे बिटिया के सतावा इतना। अरे बतावत यह, फोन करा से तिहे कहा थी। ओका काम बहुत करावा करा। हमार मन ना कहता बिटी के पापा, जा काटा बस। हाँ। जल्दी चला, कला ना बतावा हमका। हम जा अपना बिटी के पापा जानता है, वो जूनी काट के लाए हैं। हाँ। आई? आवा, हुआँ बैठे बैठे ना बाटे। एक तो पता नहीं कौन धान मिल गया कि हमका, आधा पक्का है, आधा कच्चा है। बाल बाल काटे के है, देखा कितना। हाँ? आवा जल्दी कटा ले, चली तोहका दशहरा के मेला देखाई। जानती है? ए, बिट्टी क अम्मी। हे बिट्टी पापा, हे। अरे वाह, जौन हा जेठनिया उ आवत यहाँ बताया जे कि बैठी रही ही। हाँ, कहिया नहीं सब काटी ही। अच्छा। नहीं कहिए देखा कब गए ही, अपने बैठी यहाँ, हमरे छोटकऊ से कटवावत यहाँ, हाँ। अच्छा। अच्छा, हाँ, वह देखा बड़का वो झाँकत, हाँ। ये बताया तू यहाँ। ठीक है। नहीं, सासू माँ बताए दइहें, कहिए कि कटावत रही, अपना बैठी रही, हाँ। बताया जी। लाओ, हमहू ले काटी जल्दी, जल्दी। ले काटा, तुहें काटबे करबू, हम खाली पकड़े रह बस। भाई, हमका डेर गया काटा भाई है। हाँ, काटा। तोहार महतारी यहीं तोहरी नोरी बोली है, तोहार भाई भौजाई यहीं तोहरी ओरी तो बोली है। हाँ। हम तो वही दूसरे की बिटिया ही तो। अरे, त दूसरे का, जहाँ हिसवा, हिसवा सब करत रहत है ना। तब तो तब जेकर मनसेधू लगाए रहत, ओकर सास ससुर, देवरान जेठान सब लगाए रहत, हाँ। जानते ना? तू काम लगाए रहा तू। कब से कहत है, "बिट्टी के पापा चला काट दे, बिट्टी के पापा," एक को फेरी सुने ना, हमका लखा था, हमार पति एथी करत था, तू खुद ही तो देवरान जेठान लगाए रहबे करी। कमावे के लाए और तोका खेतों में कराई, सब दोनों कमवा समान कराउबे तो का कराई। नाचे गाए ला खिया देत है, सब अपने लड़के बच्चे के ला खियावत है। नाचे गाए। अरे, कोल्हू ओल्हू में पेर द्या ना, हमेशा पेरा रही। तो, तोहरो तुम महतारिया लगाए रहत ही। बतावा, अब रच के खेते बारी आवत, रच के हेल्प करे मनई सोचाई ले। हाँ, हेल्प करे, बहुत तगड़ा काम हो यार, एमे हेल्प करे की। आ, ये धान में हल के कटावत यहाँ, दुइ रंग के धान लगवाए, लगवाए। कहे होंगे लगाए दे, बाटी दूसरे के बिटिया तो कटी है यहाँ पे। भले कहीं का घर बैठे बैठे खटिया तोर बुत ना। आय तो है, अम्मा जी तो हमका जौन है खटिया पे बैठा खियौती नहीं है, बतावा। काम उहे देत बा, चाहे हुआँ नैहरो के ज्यादा बड़ाई ना करा करा, हुआँ ना जाऊ हम चले। नैहरवा में आराम से खात रहे हैं। हाँ, आराम से खात रहे। भौजी खाली किराया पे जान ले रहू, जय दिन रहू हुआँ किराया पे रहू। भौजी हमरे बने खियावत रही, देत खाना बना बने देत रही, आराम से खात रहे हैं। नैहरवा में रहू हो, एक तो पूरा पाऊ, पाऊबो इहीं। आज तो नैहर में केहू लइके आवत है, नैहर में केहू पावत है, बतावत है। जहाँ पावत हुआँ के, हुआँ करतब करावे के चाही। चलिए, हाँ। तो इतना ना लगाए रहा कि जौन है, हमेशा ही लगाए रहा। अरे भाई, इतना धाने बतावा, छरछरात परपरात हमरे नाई ना। महतारी खातिर जान दे देबू, और पावे के ना आया कुछ। अरे तो जैसे तोहरे महतारी की नहीं तो हियाँ हमरे महतारी का, हियाँ तो सब तोहरे आटे। जैसे तोहरे भाई भौजाई खलत है कि हमरे छोटकऊ के हल करावत ही, हमरे छोटकऊ के बोलत ही, आ वैसे हमरो महतारी यही। अरे तो है महतारी खियाई जियाई। खियाई तो जियाई। तोहरे हियाँ शादी बियाह कर दी तो सब लगान रहा है तो तूहू लगाए रहा। हुआँ तो जान ला किराया पर रहू। केस किराया पर? और का? से तै ना तोहरे हियाँ इतना दाई के विदा करी ही। ए, दाई के विदा की हुए धरा बाकी। आ धरा होए ना धरा होए, हम ओका देखत ही। नीक बेकार यही काम देत है। ता भाई भौजाई जवन चाहे जवन करे हो, चाहे अपना धरे हो, चाहे के मिटाज हो है, अरे का हम देखे है। जे आपन कमाए बनाए तो अपना खातिर कि तोहका लुटाए। दूसरे के बात से न ठीक है भैया, अपने अपने कोरी बोलत ही। अपने अपने कोरी ना बाप होते हैं, तो अबहीं हमरो साथ देते भाई। अरे भाई, तू हियाँ बैठ के खाइ ले एक आध महीना, जान ले, दिहाड़ी करती है। कैसे बैठ के खाइ ली? जब तुहीं ना सोचत हा तो देवरान जेठान के का सोचिहैं, बतावा? हाँ, हम का सोची, हुआँ जाबू नैहरो में बड़ा चाव से काम करू, जौन कि हुआँ कुछ मिले ना, खाली खाए भर के मिले के है बस। और हुआँ कौनो कमी रहे तो कवन हुआँ हमरे टहलिया रही, बतावा? केहू नहीं है। भौजो खुदिन कइ लेथी। केहू मेहरारू हो तोहरे बात ना है, नैहर में थोड़ कमी रहे ना, तो खाए पी लेइहैं, नूने रोटी कौनो दिन गड़बड़ है, नूनो भात खाए लेइहैं। और हियाँ जौने दिन ना पाई ना, का बात तोहरे, हैं? नैहरे में तो नून रोटी एका तो जिनी कहा, मनई नून रोटी ना खाए ही। समय केहू के, मान ला सब्जी बनी है, चूक गए, तो खाबू का तुरंते? सब्जी तो बनाए ना लेबू, चटनी सटनी मनई पीस ले। तो कैसे, जैसे सबके हिस्सा लागे चाही, वैसे हमरो हिस्सा लागे चाही कि हाँ, खेतवा बरिया खटत ही है। हाँ? अरे, तो का हमें दूसर के ले, तोहार हिस्सा तोहन के मिले। ध्यान कहबू कि हमें कटा होई गे। आ कटत करौती नहीं का, हमें कौन दूर आए बा? नहीं, नहीं, बात न करा भाई, काम करा। अब इतना गाठी भरे पानी में धान काटी, हाँ, दू रंग के धान लगाए दी, कौन जरूरत रही दू रंग के धान लगावे के? तब न उनसे छुप के बतावा, परधी लागत यहाँ। हाँ, सार्वजनिक मेहरारू चौचाल आटे। हियाँ तनिक होइ जाए तो परधी लागत यहाँ, निकोरा लागत यहाँ, हुआँ चाहे जवन लागत रहा। यो न कहबू, नैहरे के बुराई केहू ना कह सकी, कौनो मेहरारू। नैहरे मनई केहू ना करते अपने लड़के बच्चे के, जैसे तोहार, तोहरे घरे वाले तोहका परेशान रहत ही। का कहबे करें, जानत हा के रात बाटी हैं, जय दिन यहाँ, ना तो मेहरारू हुआँ किराए पर पकड़ा, झगड़ा हमसे ना करा, ना यहाँ से बहाई के मारब, अरे हो जाबे हाँ। सही। हाँ, हमहू डराब ना केहू का। मरबू, उहे राजे चलता है। जानती है, कितना जनी ड्राम में डाल देती हैं, उहे कहानी ना बनावा। हाँ, तो फिर ऐसे तो हमका बोलवावा ना, नहीं तो जो सब लगाए रहत ही, तू ना लगाए रहो कर, हमका बताई दी सोच। लगाए ना, सही चीज बतावत ही। सही वही रहे तो बतावे के हमका, हम सही ना जानी। ना जानते जिन जाना काटा। काटा भइये, कटावत हाथ काटे परबे करे। हाँ, काटा। अच्छा, हे बिट्टी पापा। हाँ। चलबे हो हुआँ? कहाँ? का बोलत ही? लेकिन बताया ना कहीं का। अरे बतावा। हाँ? ऐसी बताओ कि ना है। एक आध दिन लिया चलते बाजार। हाँ, का काट लिया, मेला लिया चली। टेहटा माटी में कटवाए के बजारे लिया जाई है हमका। नहीं, ये हम सब चूज जाए और हाय, चूज जाए का, हम अकेले खाई थी? हम अकेले ना खाई। दुगना काम करन के चाही। काहे के दुगना करी? जब तू ही ना सपोर्ट करत है, सब करवइये है ये। हाँ, सही है। सपोर्ट। सब लगाए रहा बेचारी। अब ओकरे ना, नहीं हमसे बनत ना, यहाँ हमसे लिया आए के चेहटा माटी में धान कटवावत हैं, बतावा। ये अंधेरिन तो बा, दुनिया में से कटवा भाव बाटे, दुई रंग के तो हम महतारी धान लगाए दे, ले आए के कटवावा ही चेहटवा पनिया में। अभी परपरात है, बतावा, हाँ? हमरे खजुआत है। कबो ना किहा करबू तबे तो अब होए। कहत ही चली बिट्टी पापा दवाई तो कहत हा धनवा काट लेई तो खजुआत बा इतना एकरे बरे ना याद बा। अच्छा, ज्यादा ना मूड खराब करा, फालतू वाला काम ना। मूड तो खराब करब, हाँ। तबे तू ठिकाने अउब्या, बताई दे। कुछ ना ठिकाने, चला जा परदेस अपनी पटकबू। परदेस में चला अउब्या, हमहू चली जाए, केथा बरे फोन नंबरवा बा। फोन नंबर ना पाऊबू। तो आई जा। एक मारा केहू का नंबर अपन आता पता देबे ना करी। हम लिख के धरे ही तो असी पहिले, चाहे देबे चाहे ना। ठीक है। चला ठीक है। मान लो जौन कुछ भुला रहा, बारी बगल से पूछ ले। हाँ। केहू दिमकवा देबे करी है। पकड़ा। हाँ। ना, ऐसा मार दे तो सही होइ जाबे। अपना मार देत या मार देबू। अपना चिकने पे खड़ा है, हमका धाने में हलाई कटावत है, बतावा। यहाँ सब लगाए रहा, लगाए रहा, नहु लगाए रहा। अरे, तो यहाँ ड्यूटी यहीं आ तो है। हाँ। जानती है? नैहरे में तेरे मान ला मनई जात है। अब की जाब ना, अम्मी से तो बतावे शरम लागत है, भौजी से बताऊ, अपनी भौजी से। अब करिए तो आ भौजी नहीं यार। बड़कई भौजी से नहीं बताऊ। धान कटाई। भौजी नहीं है भाई, औरत हिम्मत आती, तू सब नाम है आती। छोटकनी काहे के नाम है आती? छोटकनी मैं आती, छोटकनी की आए पहले हमार महतारी बाप तोहरे हिये भेज दे हैं, का मैं जैसे तू सोचत या वैसे ओनहु सोचत होइहैं। नहीं, नहीं, नहीं। अबे आज सुबेरवा करे रही, कही बिट्टी चली जावा। वो तो काम होइ गयो है तो बिट्टी बिट्टी कहबे करिहैं। काम हुआ ना करे के रहत है। नहीं, हम तो का चौका पे आए हैं कि जाए के बैठ काम हुआ ना रहत। बैठे बैठे खाऊ। और का, हमार भौजी यहाँ देखा। कहियो तो हम देखे नाही जाए जाए। अरे और सब जने भौजी खटिया पे चढ़ के बैठी रही हैं, सारा काम अपना करत है। ए, का निकल जमाना। और नैहर के बुराई क्यों करती हैं? एक मारा उन्होंने जानत हैं कि आए बाटी 4 दिन खातिर। जितना खाइए ना, उसी ज्यादा कराए जा। चल, तू जैसे कहा वैसे मान। हाँ, माने देखी नहीं ना का कहा जा। अपने भाई भौजाई को रित बोलबे कर दे। बात जो रहा है, उहे कहा के है। फजूल वाली बात ना है। सासू माँ, सासुए माँ है, जेठनियो घरे अउरे लगाए रहत ही, मैं जान ना है ना कि रोज देख, हाँ, भौजी का करे बोलत, यह का करे लगाए रहत हूँ हर में से। हाँ? तोहरी इन्हें कंकालिन रही है। बिट्टी, घरे में झगड़ा होई जाए। रच के हम आराम कइले, हाँ? हमारे इतना बड़ा झारे करत ही। चलो ठीक है। तू करबू तो तोहार ना करे के। जब बुढ़ाई जाबा ना, तब पूछब तोसे हमहू। अच्छा, तब बुकनी उकनी देबू? खेत एकदम मेड़े त मनई कउबे करत है, एक दिन में एक दिन। तो का जनता है यहाँ? वो तो हम जानते हैं, ढेर मेहरारू ऐसे करत यहाँ का। आप हम करबू? अपने ना जमा कैले पैसा। सब सतावत है ना, अब वो बताए ना। सोचित है हमारे घर घरे रहे, चाहे नीक रहे, चाहे बेकार रहे, अपने घरे के बुराई का करे कर रहे हैं। गाय सब केहू लगाए रही है, सब लगाए रहे, तेनहू लगाए रही है, बतावा। अब यही तो वाह, हुँ छुपा के वाह खड़ी रही, वाह, वाह, दबकी बाटी। दबकी रह जा, दूसरे के बात ना करा भाई। आपकी बात तोहरे यहाँ हम कटिए में उबई ना करब। ठीक है? ना जाऊ। कहते मम्मी हो ले जाए कोई धान में, पानी में, गाठी भरे पानी में जोंक लाग जात है, कीरा बीछी मिलत है। हमका काटा, काटा, ज्यादा कला ना बतावा। हाँ, बोले कि ना मार देब, ऐसे हंसिया बहाए के जान दे। मार देबू तो, हाँ, चली जाबू जेल। जेल कहाँ जाब? सबको बटोर के लेके जाब। ये सब बटोर के ले जाबू। जे जे हमरे पर ढीला गए, जे जे हमका बोले, उन्हें बटोर के ले जाब। तोहका छोड़ देब, कभो कभो काम दे देब, कहीं जान कभो दया बाई करा। जब मारे रहबू हमन के, केका छोड़ देबू तू? हैं? टेलीफोन लगाए के बतलाए लेबे तो आधा बजे लागे। ठीक है? यह हंसिया दिखावत यह, अबे काला बतावत यह। ज्यादा टाइम ना बा, जल्दी काटा। अरे हमका लगाए ना रहा कहत ही। ना भाई, भाग ले अब जोर से। भाग ले। हाँ। पकड़ा। भाग ना ले तू। अपना झुरवा खड़ा है, तो उन्होंने कहा था, "जल्दी जल्दी काटा।" जना इनके हाथ बिकाए गए हैं। बाप माँ महतारी इनके हाथे बेच गए हैं। ना है। अधिकार अपना जमाओ, अधिकार। काम करोगी तो नाम होगा तुम्हारा। नाहीं, हमार नाम रहे तो कमाई। हाँ। हियाँ अधिकार है, ओकरे बाद, जान ला हियाँ किराया पे ना है, आपन खुद अधिकार जमाओ। मेहनत करबू, काम करबू, तबे तो अधिकार बने। अधिकार तो होइन जाए, जब लड़के बच्चे बड़ा बड़ा होइ जाइहैं ना, तो अधिकार होइन जाए। तो जब जानत यह तो का सानत यह। हरियर का ना काटू। सब काट डाऊ। काट के कहि देब नहीं तोहरे बेटौनू काटे नहीं। तो का, काट के भर देब। तो हमहिन के बोले जानत ही, तू हमरे सानत जाबे। जब तू बिगड़ जाबे तो कुछ तोहरे का जनाबे करे फिर। माई हमका खबर ना बोलती, का बोलती? हाँ? हमका ना पता।